सब्जी वाला, 10 रुपया किलो। कहाँ गए हो भैया गाँव वालों, सब्जी वाला? ए सब्जी, सब्जी वाले, सब्जी ले दो। सब्जिया, सब्जिया। रुका, रुका, ये सब्जी वाले, रुक जा, रुक जा। का बेचत है? या देख ले, सेब बा, टमाटर बा, आलू। रुका, रुका, तू तो बढ़ाए चला ज्यादा। कावा साइड में लगा दिया। अरे, तो हमका दाई, हमार घर हा बा, तू हियाँ चला आई है, जा तो हम लेबे, सब्जिया ले जा तो। अरे, काहे ना लेबा? नहीं, ना लेबे, तू जा ले। जा लगे, सब्जी उब्जी ना ले, तू आपन ले जा। रोका था, तोका घर हमार हुआ बाटे, तू हियाँ चला आई है। गाड़ी है, सब्जी का घर। जा भाई, हम सब्जी उब्जी ना ले तो यार। हाँ भैया, सब्जी लेके जा तू घरे, तू हमका सब्जी दे ना पाओ तो तू जा। जा, तो साहब, मन ना जा घरे। हाँ, तू जा, अच्छी बात। सेबवा कैसे दे? नहीं जाए किलो आई इतना दूर। अरे यार, घुमाइल कैसे घूमे हो लड़कियों, घुमाइल ले भैया, कैसे घूमे? घुमाइल ले जाओ, सब्जी। सब्जी लेके। अरे यार, रुक जा ले, सुनो, सुनो, दाई दे का बात पूछो तो बताते नहीं, आप चला जाता है। 50 रुपये का आधा किलो। मरचवा कैसे देता है? 100 रुपये का। यार, अउवे पाव मिलत बाटे, अउवे गाँव सब यार ना, सब विदेशी माल है। तू पता न का, तोका जमीनी वाला रेट बताओ, कहाँ से चढ़ावत है, तू पता न का। का हुआ है, कैसे? नहीं, ले के बाद देखा जानता है, मारा गई घरे आज ना बनाऊ, ना लेब, ना सब्जी उब्जी घरे लइ जा, तो मार खा जानता है। हाँ, तो जल्दी लेके बताओ, का लेबा? पतोहियन कल हमका दौड़ा दौड़ा कचरे रहे, तू ना समझा था कुछ। जानता है, तो बताओ, पात गोभी ये केथस बना थी? पात गोभी ये। यह कौन चीज हो? तो जैसे बजावे वाला झुनझुना। यह कौन चीज? झुनझुना लागत बा। तो जौन बराती रतिन सब बजावत है। पात गोभी है। कमा के छोरा था, कितने का बतावा? तो 50 रुपये पौआ है। अरे भाई। अच्छा, ई कौन चीज है? छीमी है ना तो? हाँ, इंग्लैंड वाला है। कौन इंग्लैंड वाला? इंग्लैंड छीमी है। तो तोहार 2 रुपये किलो होई, माँ। 50 रुपया के पौआ है। छीमिये? हाँ। अरे कुल में पानी लाग बा। हाँ, ले कोई सब्जी ले लो। अरे कुल में तोहरे सब्जी में पानी, ओ आग लाग में पानी जात है, कुल में आग लाग बा। आग लाग ना, पैसा बरसत बा, तो कब का मालूम? अच्छा, कमाता ढेर का? का जानत है तू? हमका ऐसे ना बेची। हमका सब्जी न दे। एका जौन आ, जौन पौआ लगा है, ओका 25 रुपये 2 किलो बता देता, ले ले। भैया, 30 रुपये किलो। 50 रुपये 2 किलो अच्छा दे दे। हाँ। 50 रुपये 2 किलो दा। ना, ना मिले। हाँ? ना मिले। अरे यार, देवाई देता। नहीं, जा अपन घर देखा। ये तोहरे सथवा है का? सब राजू हमारे साथे आई है। हाँ? और का? अरे सब हमरे गाँव से बटोरा। पैसा मिले, पेमेंट। हमरे गाँव से बटोरा सबके। अरे गाँव है? इतना जने खरीदे खड़ा है सब। उनका पैसा चाहिए, उनका पैसा। इतना जने खरीदे खड़ा है, सब लाई ले थोड़ा थोड़ा, जानता खाली हो जाता और पूरा ठेलवा। ना, ये कम ना होए, बहुत महंगा चल रहा है।